और ठंडी इतनी लागत बिया, लेकिन लौंडेरिन के कौनो कुछ करे के ना, तो भाई चीर के धई दे भाई, तब जो ना तापे सब बैठी है, बतावा। तो वह साल लकड़ी में निकलत बाबू आज है। एक तो सारे प्रधान सारे रस्ता ना बनवाए यहाँ, मेड़ डाँड़ कोनी कोनी जाई। एक तो ही रास्ता में अब बोई दे यहाँ बैगन सैगन, पट्टीदार सारे सब गोभी आई गया है। कहो। हाँ। ए, यहाँ रख दिया यार, तोहे से कुछ समझ समझ में आवत बा, हियाँ आवा। का बाबू? ए यार, तोहरे कुछ समझ समझ में आवत बाटे? का भा बाबू बे? ए यार, त्योहार आई बा, बहिन बेटी के खिचड़ी जात है, जाए कि ना जाए, का बतावा हमका ना। अरे बाबू, काहे ना जाए? जाए, कुछ तैयारी उयारी करबा? कुछ पैसा वैसा व्यवस्था करो तो ले जाओ। हम पैसे दे तो बहिनी की खिचड़ी जाए, मतलब हम पैसे न देब, खिचड़ी न ले जाबा। चल तही देखी मेहरारू कुछ पैसे वैसे मांगी तो उसे। जा यार, देखा व्यवस्था, 2 दिन खिचड़ी बची बा, जा जल्दी। जा रे, देखा है। जा देखा। बताओ, हम पैसे दे बहिनी की खिचड़ी लीजिए ही। चलिए, खाना बनाए दे लड़के। ननकवा माचिस कहाँ बा रे? लइके आओ जल्दी। पिंटू के माई। हाँ। ई बतावा, बैठा इसके। हाँ? तो उसे एक बात करे क्या है? बहिनी के जाए क्या है खिचड़ी लेके? हाँ। जान रहू? हाँ। बाबू के पास पैसा वैसा बा नाही। का? पैसा वैसा कुछ व्यवस्था करा, जाई बहनिया के गुड़ा सुड़ा खरीद आई, लइया उइया, बहनी के खिचड़िया पहुँचावे क्या है ना? हमसे का मतलब है? तो बहनी के ठेका ले आओ, कमा के धरे यहाँ का तू दे यार? कहा बाबू मोहरो बैठा है। बैठा हुई है? हाँ। कमा के दे रहा 1 रुपया? अबे तक बाबू लइ गए ने खिचड़ी, हाँ। इतना दिन तक पहुँचाए ने। हाँ। अब हमारा तो फर्ज बना था ना बहनी की खिचड़ी पहुँचावे के। तो लाई ला जाके बाबू पैसा मना ले, भेज दे खिचड़ी। ना, ना, जान दिया है। हाँ। तू ना देबू तो के पैसवा दे, ये बतावा पहले हमका। हमसे ओसी नाय मतलब बाटे। ये बनवत बाटू। ए बनवत बाटे, अपने गदेला खातिर, चार ठी गदेला, हम उनके खातिर बनवत दे, जाए अरे दूसरे मुंह देखिए। दू ठे बहिनी यहाँ लोग का कहिए, उनके नैहरे, उनके घरे वाले का कहिए, बतावा कि अब की खिचड़ी, जब तक बपवा रहा तब तक खिचड़ी आए है, जब तक बपवा कमाइए तब तक खिचड़ी आए है, अब खिचड़ी के न जाए तो कैसे होए बतावा? सही बता बिट्टी का बाबा तू। हाँ। कमा के दे रहा 1 रुपये। कमाए के हम ना देत, कहाँ पावत यह तू? तू का कोनो भतार पाले है का तू, हाँ? हाँ? ई का बात है? कोनो भतार पाले हो, इहो बताए दे हमका तू। हम अपने पैसा खिचड़ी जाए, पैसा दे। हम ना जाए, हमें पास पैसा बहनी ना खिचड़ी जाए। ना जाए बस। ना तो भाई एक एक तमाचा मारब ना, तो भाई तो आ, सारे बुखार उतर जाए, जान लो तू। पगला यहाँ का है, ना जाए, ना जाए। ऐसे ना जाए, पैसा तू दे, इज्जत से दे दे। हमें पैसा वैसा ना है। सुनो पहले। हाँ। जोन कहा तो सुन ले, देख, दिमाग दिन अपन लगावा। ना जान लू भाई, हमारे सारा गुस्सा तोरे पे उतारे भाई, जान लू भाई तू। का उतरबे? अब भाई तो का हम मारब ही कढ़ाइए तो भाई फूट फाड़ दिया के जान लू तू। भगवती गाड़ू तो सुन ले। तू देख ले, तो बाप देख ले, हमका ये रहा है, ना है। पैसे, अरे भाई, आगे बे, पैसे तो भाई व्यवस्था कर। पैसा ना है ना हमरे। पैसा व्यवस्था कर बस। हमसे ना मतलब है। ये ले। क्या होता है? कमा के दे रहे हैं। हमसे ना मतलब है ये क्या? तेरे बोलत यह नरियात यह बाबू बैठा हमारा सुनत होइए तब का होए बतावा? सुनत होते नहीं। दे यहाँ का कमाई? हाँ? दे यहाँ का? हमारा जिंदगी यहाँ पलटते, तोहरे से मेहरारू हमको मिली गए, बतावा। कमावे ना जिंदगी में, जौन पैसा बात हो जा, जा, जौन बात बात दे पैसा। जा, जा, ले ले। अब भाई ऊपर अब तो भाई लाल कह दे भाई, मार के जान लू भाई तू। जा भागा जी, चल। चला जा यार। भिखारी घरे बिटिया एक हमरे की बच जाऊ तू। भिखारी घरे कहे? के खियावत वाला होता? भिखारी घर ना होता, इसका हमें नहीं करते तई। बताओ ता, के अपन भाई खियावत बिटिया वाला बहुत होता? है। दलिद्र की बिटिया कचौड़ी सपन देखा। ए, नदी गाड़ू भाग जाए ना, ये चाहिए उठा के मारा, गड़ियम डाले तोरे। क्यों रे? भाग ये से। हाँ, अब तोहार ये रोग रहे। नदी ठीक है? गाड़ू नहीं तो। मेहरारू ना है, तू लंका डाइन पैदा भाई गया है तू, तोहार माई ब्याह तू का सिखाए रहे? भाग गया कि मुझे हाँ? ना तो भाई। करा तू अपने कमन काम, तो का बताई थे हम। खिचड़ी के पैसा ले आया, जाके अपने बाबू से ले। होता, होता। ये कमा के दे रहे हैं ने। अपने नैहरे ढोए ढोए लाइक खात बाटी। ए आए हमसे पैसा ले। आ ये राखी बढ़िया बढ़िया साड़ी लेके आपन बिन बिना के लेके चली जाइए। ये जैसे खैरात के ऊ खुला बाटे। नरक मचाए दे या खिचड़ी पहुँचावे चली हम। बाप रे! का बताई का? बाबू। का हो? बहनी खिचड़ी कैसे होए? का भा? का बताई बाबू, खिचड़ी पैसो ना व्यवस्था हो पावता है। मतलब राजू, हम पैसा के व्यवस्था करब त बिटिया हियाँ मेरे खिचड़ी जाए, हाँ? तू सब एक था भी नहीं आया, का भगत रहा घर में? अब का बताई, उनके पास पैसे नाहीं है। का बतउबे, कनवा सब सुने हैं। तोहार एक पैसा की इज्जत तोहार मेहरारू जाके बतावा, बिटिया हमार भारी भई बा तोरे सब ऊपर। जब तक हमरे बूढ़ा जियत रही ने, बिना कहे खिचड़ी बांध पहुँचा देत रही नी। ठीक है, पास में का जौन आशा करी है, हमरे मरे के बाद बिटिया हमरे का करत जाबे उसमें। मतलब राखी बनाओ तो ऐसा समय न रही तो खिचड़ी के बाद जाई दिया। बाप रे! हाँ, यही सब होए। का जमाना आ गया है बतावा, जब तक महतारी बाप रही है तब तक बिटिया खिचड़ी जाए, ओके बाद कौनो मतलब ही नहीं आया। तोहरे दुइ ठी यहाँ जौन करत आ ना दूनो जने, उहे देखा था, उहे संस्कार वो पइहें, तब तोहका पता लगे बिटिया के दर्द का होत है। ठीक है, चलते ही बिटिया से फोन करके जौन है उसी माफी मांग ले, ठीक है, जा जौन करे अच्छा करे, लेकिन ई जान ले, आत्मा हमार एकदम हिलोर देहा दूनो परानी। बेटवा, जब तक हमरे पौरुख रहा, बिटिया के जौन है, बोरे के बोरा लेके जाके पहुँचाए दे साइकिली से। आज तोरे सब एक गाड़ी है, गाड़ी से ले जाके ना पहुँचावत है। ई जमाना आ गया है, जब तक हमरे बूढ़ा रही ना, तो कहे की जरूरत ना पड़ी है। बांध देते हैं, ले जाके बिटिया के पहुँच जात रहे। चलते ही बिटिया के फोन के गोसी जौन है, हाथ जोड़ लेबे। बिटिया अब हमरे जांगर ना आया है, इनका सब एक आशा ना आया है। ठीक है, बिटिया हमार उतनी समझदार है, बाप के दर्द समझ जाए, लेकिन तोका सब का करी बतावा हम। हाँ? बाबू का करी, अब इतना गरीबी मूड़े पर है, कहाँ से का करी बतावा? अरे यार, यस मुँहचोट्टा होइया है तोहरे सबे के, अपने बनवा हाथ गया, लइया के उहीं पहुँचाई देहे होते हैं। एक तो बाबू हमार तू बियाह करवा द्या जौने मेहरारू से, उ जान ला क्यों सुने के ना राजी है वो। मेहरारू से हम एकदम सही बियाह कराए रहे बेटवा, बिगाड़े के सिर्फ तोहरे ही देन है जौन तोहरे मुँहे चढ़ी बिया। ठीक है? चलते ही बिटिया का करे, फांसी लगा के मर जाई। हाँ, फांसी लगाई लेगा, काहे तू मरिया बे? मारे जोग हमार आई बे। रहत मरे रे, कष्ट जिन सहा। बिटिया के लगे फोन करके बताई दे। ठीक है? देखा, से झटकत जाती है, देख ले। झटकत जाती है। ठीक है, तू एक लड़के मारी हो, हैं? या समझ में आया, तोहरा गदेला देखत बाटे। चलते ही बिटिया लगे फोन करके बतलाई ले है, ठीक है? तो हाँ, सब होई के जौन होई के रहा। गजब बेइज्जती है। हेलो। हाँ बाबू। बिट्टी। हाँ, पालागी। खुश रहा बिटिया, खुश रहा। कहा तही बिटिया? हाँ। अबकी जौन है तोसी हाथ जोड़ के माफी मांगत है, अबकी खिचड़ी न पहुँचाई। का बा बाबू, काहे रोवत हा? अरे का बताई बिटिया? अरे चुप रहा, का जब तक काम आई रही, तब का झंखई ना जाए, हाथ गोड़ ना काम करत बा। तोहार भौजी है, तोहार भैया। का बा? अरे अब का बताई बिटिया, हम कुछ कही नाहीं पावत ही। अच्छा। जान दिया, माफ करू बिटिया, हम तोहार जौन है खिचड़ी ना पहुँचाई बा। अरे ई काहे माफी ओफी काहे मांगत हा? अरे बिटिया का करी जब हमें जान अरे हमका खिचड़ी के लालच नाहीं ने, तू खुश रहा बस। ठीक है बिटिया, का बताई अब हम। हाँ। बहुत शर्मिंदा है जान ले। शर्मिंदा उर्मिंदा जी हमका माफ कर दे बिटिया। अरे पागल आ का बाबू तू? चला ठीक है बिटिया। रोवा जिन, पहले शांत रहा पहले तू। का होता है बिटिया? चुप रहा पहले, चुप रहा, हमका खिचड़ी के लालच नाहीं ने। चला ठीक है बिटिया। चुप रहा, चुप रहा। ठीक है बिटिया, का बताई, जब तहा माई गई ना, जान ला हमरो कुछ में इज्जत ना, घरे में कुत्ता बनाई दी ना, जान ले एकदम। भाई जइये बहुत बेकार ही है बाबू, हमहू जात बिटिया। अब तू आवा हुआ जिन घरा बिटिया, जाई दे जान। ठीक है बाबू। हाँ। ठीक है बिटिया, रखत है। बतलाई लीन, ठीक है। अब का सुअर स्था भागिए से। भाग। बिटिया हमार समझदार है उतनी, ठीक है। कहे बाबू रोवा जिन, हमका चाही ना कुछ। भरत जा दूनो परानी पेला, नहीं मोटका पेलावा।